ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, का जनी कहाँ गई बड़की जिज्जी, ना बोलतिया है। का हुआ रे बहिनी ललकी, आओ, यही आ, यही। जा बड़की जिज्जी, तू बाटू बहरवा निकरतू तनिका, का जनी का घर में बैठी है, हियाँ आवत बताई। का हुआ रे ललकी, का बाटे? अरे बड़की जिज्जी, का करत रही हो, तई देर होई गा। अरे बहिनी, वहाँ तिलौना के लड्डुइया बांधत रहन, का करी? अब कल्हे टेमी नाय लाग हमें बनवाइन का, तो आज वही हम कहन ला सबेरा पहले बनाए बनाए ली, तो वही लागे जौन है संझवा ले अपन पूजा पटवा सरतिया हुए, जब भगवान चंदा माई निकरी है तो एक टा बनावत रहन हो। तो बना जाए बड़की जिज्जी सब लड्डुइया उड्डुइया के भाई बाकी बा बनावे का। हाँ रे बहिनी ललकी, आधा तिहा बना जाए, भाई कुछ बाय बनावे का। करियवा तिले वाला तो बांध जाए, उजर के तिले वाला वही बाय बनावे का। और भाई गुल्लैया बांधे के बाटे, अब वही ढूढ़ी वाला लड्डू बांधे के बाटे, अब वही काजू किशमिश किटली वाला सब धरे है जुहा, वहू के बांधे के बा, गंजी चुरावे के बा। अरे बहुत अब 13 9 22 बहिनी करे के बा। अब कहाँ के दखिना है, ना देखाती है। उ कहीं वही जुटी हुए अपने टहले में ना। बढ़िया बा बड़की जिज्जी, हमहू आधा तिहा बनाएन, हम कहें जाए देखी बड़की जिज्जी का करती है, पूजा उजा कहाँ करी है, नहीं तो अपने घरे में अकेलवे कैलिए हमका न बतावे। जा बहिनी ललका, अकेलवे कैलिए बे, तू बताए भैया नहीं के। अरे जब पूजवा करे टाइमिया आया तो सबका गोहरा लिए भो, इकट्ठवे चौकवा पूरा जे बढ़िया से कीन जाए वही पूजवा, अलग अलग कौन पूजा, तो भाई बैठा जाए टाइम बढ़िया, तो पूजा करा जाए। सब जुहावा जाए, पहिले तो बताई वही लागी। चला ठीक बा बड़की जिज्जी, जाई देखी तो दखिनाही का करती है, तो वहू खिंचा कह दी जल्दी जल्दी कइ लिए कमवा। हाँ बहिनी, जल्दी जल्दी जुहाई लिया कि जौने जौन है खिंचा सौकेरे नहाए लीन जाए कि रतिया में नहाबू। जड़ात है का नहावा जे रतिया में, हमार तो हिम्मत ही न ले बहिनी। दिन रहे नहा लिया बा, उहे 5-5 बजे का करी। मैं तो मारे जाड़ के लागत है बहिनी ललका, हिम्मत न ले रात में नहाए धोवे का। तो अब की न देखत है न जानी कितनी ठंडी होती है, भतार काटी ठंडियो नाही कम होती है कि होई जाए। अब की तो ठंडी कबो परबे नाही भाई। हाँ बड़की जिज्जी, ठंडिया तो पड़ती रहा, लेकिन का कीन जे, बिना नहाए कहाँ छुट्टी बाय। अब तो जौन करे के बा अपन सबका ओके करे जावा जे, चाहे ठंडी हुए, चाहे पाथर पड़े, चाहे बूंदी हुए, से का मतलब बाय। बोला जौन अब तो भूखी है तो करमटवा तो तना कराइन का बाय, चाहे जैसे कीन जाए। का करी बहिनी ललका, जानती है हम अकेल मनई जानती नहीं है, तो हम कलिए लगवाइन मेहंदिया संझवा की। हम कहेन दिन मौका न पाउब 18-18 टहले में, कलिए मेहंदी लगवाइन, कलिए चली गए ब्यूटी पार्लरवा में, अपन जौन है गए सब थ्रेडिंग व्रेडिंग बनवाए आइन, चेहरा वेहरा साफ करवा लेन केंचा नीक लागी देखे में। तो यही से जौन है सब कुछ तैयार करके काल्हिन होई गए हैं, सब का तैयारी। हम कहन आज बनावे बनावे के रहा है तही जहिया। हाँ ही रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, जाए लागू ब्यूटी पार्लरवा, या का आखर नाय बतायो, इलावा बताए दी, हमहू चली जौन है वहीं चेहरवा साफ वाफ करवा ली, थ्रेडिंग इयरिंग बनवा ली बढ़िया से। देखतिया वैसे बनी यही रच्चे नीक नाय लागित है, अपना बढ़िया झक्कास लागतिया है। जा बड़की जिज्जी, तोहरे के हम धोखेबाज कहूँ ना देखे रहन। का बताई बहिनी, का जाई तोहार बूढ़ा, हम कहन जाए दिए कि ना जाए दिए, यही से हम ना बताएन। हम कहन सास पतोह तो हरदम लड़ाई झगड़ा के रहत हूँ। अब बहिनी आई बला बहिनी चार गारी हमहू का दिए, कहे भतार काटी ना तुम्हारी पतोहिया से बतलाए चुपे चुपे। यही से हम तोरे घरे ना आएन, हम बनवारी जी का अपने लइके चली गए नीकू के बापा का। अब जौन है अपन हमका उतार दीन, हम अपन गए ब्यूटी पार्लर में गए, सब सामान लाई लीन बाजार से। बुढ़िया तो बड़की जिज्जी और हमका सही में जीव का का लिया है हमरे। बुढ़िया न मरे, न हमें आजादी मिले। जानती है बड़की जिज्जी, अबहीं सबेरवा सबेरवा होई गए एक चटारी। बहुत गुस्सा लागत सही में कहत है जिज्जी, ए बुढ़िया के ऊपर। का किहिस बहिनी, अब चटारी होई गए सबेरा ही सबेरा ही आए? कवन एस काम कइ दी तोहार बुढ़िया? ये बड़की जिज्जी, अब तोका का बताई, जैसे सबेरवा सबेरवा उठे न आज, वैसे काचा चाहे भूखी रहा चाहे पियासी, हम कुछ जानी तो आनी तना है। हमरी ता बनाइ दे सब्जी भात रोटी, हमरे बहुत जोर भूख लागी है, हम चलते ही खाना खाए। हम कहें जब तेरी बुढ़िया का नाश होई जाए, हम यारी भूखी पियासे इनके खवास लागे बुढ़न चक। बहुत गुस्सा लाग बड़की जिज्जी, बहुत कुछ सोच के हम बोलबे नाहीं भएन, कहेन जा अपन छै करम, बूढ़ा भतार काटा सरगई चली जा। तोरे त हरदम आगी न लाग रही। जानती है जिज्जी, इहे निहाद हमार बुढ़िया संझा के करत है। संझा के यस करे, जैसे जौन है संझा हुए, वैसे कहे, "लाओ दइया, हम खाइ ली, चली पहुड़ी, तू जाए अपन चढ़ाऊ बनाऊ जब तोहार मन कहे।" अब बड़की जिज्जी, हम सही में कहत ही, हम अकेले जाए के पूजा पाठ कइ लेबे, लेकिन हमार बुढ़िया हमरे लगे ना जाए कि लावा जाई, चली जाई, देखी त हमार पतोहिया काव करती है, कैसे काव किहिस। सुबेरे उठबे, जवन जवन चढ़ाए चुढ़ाए रहबे, तवन तवन उनका दइ देबे। अब बाँटे बूटे के जवन रहे, तिलवा गुड़ गंजी जवन कुछ रहे, हम चढ़ाए रहबे कि लइ जा बाँटे, त कहे, "लइ जा, तुही बाँटी आवा, हम ना लइके जाबे।" यस हमार बुढ़िया बात प्रसादवा नाही सुनत कि लावा जाई गौना में दइ दी मेहररुअन खिया। आ जा बहिनी ललका, तोहार बूढ़ा तो गजब यहाँ हो गइया नहीं के। हमरे तो बहिनी बूढ़ा बाटी हमार ललका, जानती है, जब तक हमरे सबई खाए पी न लेबे, जब तक सब काम कइ न लेबे, पूजा पाठ सब कुछ होइ जाए, वही लगे हमार बुढ़िया संझा के कहे, "लाओ प्रसादवा कुछ बाँटे, कुछ सबेरवा बाँटब।" जितना सब कुछ चढ़ाए रहबे, थोर मोर जो आरी बगल टोला पड़ोसी वाली बाटी, उनका तो गोहरा गोहरा दइ दियत है। और जौन गाँव में दिए के रहत है, वका दे, सुबेरे दे, मुला जब तक कइ न लिया सब कुछ, तब तक हमार बुढ़िया पहुँचत ना, ना खाए। वैसे न रहे हमार बुढ़िया, जे सबही इकट्ठा हुआबे, सबही पूजा पाठ कइ होइ जात, तो फिर वही लागे हमार बुढ़िया खाए चलत है। जानती है ललका, यह सब बाटी हमरे बूढ़ा तो तनिक ताई भाई ठीक बाटी। अहाँ तब मोहे का खर खर, लेकिन हरदम नाय करती, कबो कबो, कबो कबो बदाई जाती तो बिगड़ी जाती बस। नाही तो बड़की जिज्जी, हमरे तो भाई उनके भिनौखा से आग लागिया है, भूखी पियासी के कहे उनका खाई न खाए लागिया है। इतनी गुस्सा लागत बड़की जिज्जी, का बताई। यही सब कि हम तोहरे लगा सोचित है सब करित। हर सलिया अकेलवे कइ दियत रहन घर ही में, लेकिन अब की यही का पूछा है कि कहाँ बड़की जिज्जी पूजा करबू, वही तोहरे लगे हमहू करबै। आ का करी, अकेले हुआँ अच्छा नाय लागत घरे में। अब तू जहाँ करबू है सब इकट्ठा कीन जाए। हाँ, हाँ, बहिनी, चला ठीक बा, सबई इकट्ठवे कीन जाई हो, डरा ना। हम जब पूजा करे लागब तो तोका गोहराउब कि ललकी आ सब कुछ लइके। हाँ, तो ठीक बा बड़की जिज्जी, हम जात है परे घरे, भाई सब बनाए नाय भए ही। जाई, और जौन बाकी बा बनाए ली, वैसे गुठुली से कह दी मेहंदिया लगाए दिए हमरे, नहीं तो मेहंदिया ना लागे हमरे तो का करबै। जानती है बड़की जिज्जी, तुहू अपन बनाओ जाई, हम देखी तो से दखिनाही काव करती है। हाँ जा बहिनी जा, अबहीं हमें बहुत चीज बनाउक बा जानती है। भाई हमार बूढ़ा दाल भी है, अरे सब्जी पूरी, अरे बहुत सामान बूढ़ा हमार कहती है आज बनाए डारब दुलहिन, सब कुछ बढ़िया चढ़ाए ओढ़ाए दीन जाए और सबही सबही खाए लीन जाए। हम कहेन चला ठीक बा अम्मा, सारा दिन बनवन के बाद बनाइन दी सब कुछ। ठीक बा बड़की जिज्जी, हम जात ही, तू बनाए डारा फिर, आए। मेरे झोपड़ी का भाग आज खुल जाएगा, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अब तरी गंजी ले चली धई दी धोए धाए के, चुरी जाए बहिनी माया है, नाही तो। तो सब सुबहित कइले है, गंजिया रह गए रही, गंजिया चुरैली पाई जाए फुर्सत नहीं, संझा होती है धीरे धीरे, कब हम तैयार वैयार होब तो कब गंजी चुरउब, हैं? नहीं लागेला, सब कइली जल्दी जल्दी छुट्टी पाई। तो बहिनी यार न जानी केतनी हमरे खांसी आवती है, जरई जाए, लागत है हमरे जुकाम पकड़ लिहिस का। ओ दखिनहवा, दखिनहवा, ना हमार ललका जीजी आवती है का? ए बहिनी, बोल तू काहे नाई हो? कहाँ हो दखिनहा? अरे आवा ललका जीजी, आवा, या, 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 आवा, या, गंजी वंजी चलता इधर है चुरई का। का बहिनी, का करती है हो? हम कहेन जाई देखी आई सब की वारी सब का करती हैं। हम आऊ चली वही हिसाब से जल्दी जल्दी करी टहल वहल। संझा तो होइन गए बा, का तो हम आऊ जानते ही बहिनी नहीं के। ए ललका जिज्जी, या इहे करत ही जौन देखत अहा। चलत ही गंजी धरे धोए के चुरे का। हम कहन लेके धइ दी, चुर जा, चूल्हा बरत है वहीं पे। ए बहिनी, तिलौना उलौना बांध लिहू का अकेलवै? हाँ ललका जिज्जी, का करी, यही त अकेले, हम कहन लाओ बांध बांध ली, केका बलावे जाई। हम कहन तुहू सबई अपने टहरे में लाग हो, बड़की जिज्जी अपने काम करत हई, तब केका कही, केहू के ना कहन, हम अकेलवै बांध लेहन। अरे बहिनी, अपनी बूढ़े के बलाए ले होतू, बंधा लेती, जल्दी होइ जात है, अपने बांध लिहू का? तोका तो जनती नहीं है ललका जिज्जी, का बतावे के बा, जनती नहीं है बूढ़ा से हमसे पटाई ना खात है। तो हम बूढ़ा का करे बलौबे करी, का करे बलबे करी उनसे? ना हम उनका बलौबे करबे, ना हम उनके मिले कुछ करबे करबे। बूढ़ा जना हमारे भूखी बाटी, वो अपन गंजी वंजी चुरवती हैं, तिला उला बांधी, तो अपन वो चढ़ावत ओढ़ावती हैं, और हम अपन अलगे चढ़ावत बनावत है, का करी? जब हमार उनका ना पटरी खात ललका जिज्जी, तो हम